बाल कटाए के है। बार कटाए हो, तुम अजय देवगन बने आए हो कि बार कटई हो, हैं? तुमसे इससे का मतलब? बाल कटाया है, बाल काटा। चलो ठीक है, कौन कटिंग कटई हो भैया? गदहा कटिंग। वाह, गदहा कटिंग कटई हो यार। ऐसा है, हम कुछ काम करे थे, दे हमरे भैया काट दिया है और तुम आओ बैठो कटाई लो, ठीक है? ठीक है। हाँ, वैसे आओ बैठो। पता नहीं कहाँ कहाँ चले आवत है मुँह उठाई के, बार कटई हैं। अरे चश्मावा तो निकरी है भैया कि ऐसे बार काटी हो। अरे तुमका चश्मा से का मतलब, तुम बाल खाली काटो हमरे। कहीं बार काटत है भैया का है? नहीं, बार नहीं काटत है, यहाँ सब्जी बिकात है। तुम गरमात का यार है? अरे बार कटाओगे तो साफ साफ बोलो, बार कटई थे, हैं? अरे। तुम बताओ तो, पूछो तो भैया, यहाँ बार कटत है, बार नहीं कटत तो का यहाँ सब्जी बिकात है, तुमका का बात है? साहब यार, काट दो यार, बिहान जाके तुम ऐसे जब कौन कटिंग कटी हो भैया? कटिंग यार, कौन तुम काट दो बस। बैठो फिर और का काट दियो मैं। तो कुर्सी पोछो ओछो सब यार, पर मार लागे पानी वानी ऐसे। बैठो यार, जाने सब दे दिया हूँ, बैठो ऐसे। कुर्सी पोछो। जाओ, नाक लागे यार। अब बार कटाओ कि ना कटाओ यार? तो यार तुम मने पूछ के बार काटो हमसे, इतनी कब ऐसे सब्जी खाए इतनी बैठन का? हैं? सारे के तुम्हरे दुकान पर जब आई थे तब तुम्हरे से नौटंकी सार हुई थे। ई अजय देवगन बनी हो कि वैसे ई निकरी हो ना निकरी हो, हैं? अरे तुमसे का मतलब यार, हम चाहे चश्मा लगाई चाहे लालटेन लगाई, तुमसे का मतलब? इधर निकालो यार, वैसी भाव निकाल के नहीं। काहे नहीं करबा, हम ऐसे कटाई जाओ। नहीं निकालो यार। ऐसे कटाई भाई। ना निकरी हो तुम। अच्छा। यार गर्मी लगा सारे, पंखो ना लगा है, कौन यू का है, यू का है? अरे। काहे, का बा? मतलब बेहोश होश हन का सारे छिपा मार, तुम यार फिर देखे लगे इधर। अरे देखो, फिर। लियो। यू का है? फिर तुम घुसा लगे यार, इनका। चलो इसी आओ, इसी आओ, बात बताओ, इसी आओ, यू का है? काहे, का बात, का बात? यार तुम आँखें फोड़ रहे हो का, बताओ? यू का है? भेजो यार, तुम जो भेजे तो भेजो। कौन में यार, तुम देश के आदमी हो यार? पता नहीं कौन में चले आओ, तुम उठाई के लिए। काहे, का बात? यार तुम सारे पगला सगला का कहाँ बैठे लोगे के अंदर यार? सारे सब दिमाग खराब कर दिया। देत है यार भैया, वैसे ना कटावत है कोई। भैया रे, तुम्हारा हाथ जोड़ लिया ना, पादे खो तो चुप्पे चले जाओ। तुम जल्दी बार काटो यार, दिमाग खराब, जल्दी बार काटो बस, चलिए हमको ना है। यार, ये तो इनका भगा दे, सर, हम बैठे हैं तो वो बैठे जो है। काटो यार, तुम कोई मेरा काट छुट्टी करो यार, बस। यू का है? बार समझा लग, मुँह लगा का? अरे पहले पोछे देहो, पानी छिड़का है तो न पोछी तो मैं बताओ। पोछो, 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 पोछो यार। अरे बाप रे। काहे, का बात भैया? कौन मेरा तो आदमी निकला है यार, साले के है। तुम यार न काटे देहो, अब तुमका निपटान देबे, न काटे देहो बार उनके कि न काटे देहो, हैं? तो तुम काटो ना, हमरो काटो बार। तू दाढ़ी ना है कहा यार? तो का कटुई हो? खाली देख लो, फिर ठीक है। का तुमका बात का होइगा यार, अब्बे हम, हैं? का होइगा है तुमका? ना काटे देहो बार, बताओ। तो काटो ना तुम उनके बार। खाली बताओ, ऐंठबे करे हो कि कटबो करे हो यार? कटबे भैया, ऐंठ वाला मिला अबे। काहे? का बात हो? फिर जब पादे लगे यार, काहे ना बंद कर बताओ? का खाया है भैया? पता नहीं का खाए, कैसे अब जो बेर पादे थे, मोरे तो ना खाए है आज। ए, तेरी नहीं कही। फिर? काहे भैया, का होई का यार? तुम जब मर समझ लो बन। 1 घंटा सारे पाद रहा है, छींक रहा हो तुम सारे, बार खींच रहे हो, ना काट पाओ, ना कछु जो है, फर्जी बताओ। जल्दी काटो यार, मौका ना रहेगा वैसे। काहे हो, का बात? यार, बहुत पदना है का, का बता यार, हम बताओ भैया रे, हम बार न कटे, हम जैसे हैं, हम जैसे जाओ न कटे बार। तुम दोनों जना वत्ती जून से नहीं बहुत परेशान की हो, चले जाओ, नहीं यहाँ कैंची भोंकेन दे, बताइ दिया, दोनों जना हियाँ से जाओ दुकान से, निकरो ए, दुकान से निकरो हियाँ से, नाय बार काटे क है, नाय बार काटे क है, दोनों जना निकरो, निकरो दोनों जना। पता नहीं कहाँ से मुँह उठाए के नहीं चले आवत है, ठाकुर का होइ गए। जब तो यहाँ सब्जी बिकात है, चले आए, बोटब लटके जी हो।